यक्कै ठू जिंदगी रहा हमार, उहो छीन लिहिन सभे जने। यतना बढ़िया से खात पियत रहेन, अब कहबो काव खात पियत रहेउ कल्लू? तो कल्लू खात रहे तमाकू अउ पियत रहेन बीड़ी, अउ मौज मा जिंदगी कटत रहा, धोखा होइ गए हमरे साथे। तोहरे सब का उआई उआई करत हिउ? तोहरे लोगन का जवन चारा पानी आटा चोकर खवावत ही ना, सब मतलब से खवावत ही। जहिये बढ़िया दाम मिली, बेच लीहे सर्र दना। फिर जहाँ जायु वहीं उआई उआई करियु। अइसे हमहू का जब तक छोट रहेन तब तक खवाइन पियाइन जियाइन पालिन, अउ जब बड़ा भयन तो कहत ही कुछ करतै नाई, कहूँ अउतै जात नाई, कमात नाई। अरे नीक रहो तबै गुजारा है घर मा, बेकर के कहाँ जाए बेचारे। सभे सफलै होइ जाई तो ई गन्नवा के गोड़ी, खेतिया के करी? अरे दुई मनई कुश्ती लड़त है तो एक जीती अउ एक हारी। वैसे जानो, एक जने सफल हुइहैं तो एक जने असफल। अउ अबहीं हम असफल थोड़ी न रहेन, अबहीं तो हम प्रयास करते रहेन। हम अगर पढ़ लिख के कुछु न कइ पौतेन तो मेहनत वाला काम करतेन, अउ वहू मा असफल होइ जातेन तो दुई तीन ठो लड़के पैदा करतेन, फिर वन्हे कामयाब बनावा जातै। अब दुई तीन जने रहते तो हमा एकाध जने तो कामयाब होबै करते, लाइन सुधर जातै हमार। यही लिए बियाहे के जल्दी रहा हम्मे, हमरे लड़कन के पढ़ाई लेट होत रहा, उनके फ्यूचर के हम्मे बड़ी चिंता रही। तो सभे कहे, हो देखो लड़िका बियाहे बिना दुबरान जात है। हो जहाँ विश्वास वहीं पा घात, कहिले खुल्लम खुल्ला बात, यहाँ सब लोग मतलबी बा, यहाँ सब लोग मतलबी बा। भरल बा दोगलन से संसार, यहाँ सब लोग मतलबी बा। गलत कही तो जूता लइके मारो, अउर सही कहत होई तो कमेंट कइके बताओ। काहे से जूता हमरे लगबो न करी, हम आत्मा तो होई। यतना बचाए बचाए चलत रहे कल्लू, यतना फूंक फूंक कदम रखत रहे कल्लू, लेकिन काव मिला? मिला खाली मौत। छेदी काका का हरदम समझाई, काका हो, ठंडी मा चौराहे पर ना जायो, नाई कुहिरा हुअत है, कौनो ठोक ठाक दियई, निपट जाबो ठंडी मा। हम कही, काका हो, ठंडी भर नहायो ना, नाई कहूँ लाग जाई ठंडी, निपट जाबो तू। हम कही, काका हो, फाट पुरान मैला कुचैला लादे रहो 10-12 ठू, ठंडी के दौर मा फैशन बिल्कुल नाई, नाई तो निपट जाबो तू। दरअसल वनके फिकर हम्मे तनी कम, आपन ज्यादा रहा कि कहूँ कौनो बात होइ जाई, निपट जइहें तो ठंडी मा नहाए के परी हमहू का। कहूँ ठंडी मा नहाए वहाए के परा, कहूँ हमहू निपट जातेन तो गड़बड़ होइ जातै। खैर, आपन सोचा होत कहाँ है, देखो निपटिन गयन। इच्छा पूरी करे होते सभे तो हमहू स्वर्ग जातेन, इच्छा अधूरी है हमार, यहीं भटकत है रूह हमार। दुइयो दिन सभे नाई रोइन गाइन, तिसरे दिन से काम बिलाए लाग सबके। केहू का प्याज बैठावे क है, केहू के आलू तैयार है खोदे क है, केहू के सरसों मा माहू लागा जात है दवाई मारे क है, केहू के गन्ना क पर्ची आ है वका लादो नहीं पर्ची मरी जात है। हम मर गयन वकर चिंता नाई है ये सबका, पर्ची मरी जात है वकर चिंता है। अरे उ तो 10 दिन बाद फिरू अपने जी जात है। हमार दिल अबहिउ धड़कत है, केउ न केउ तो है जे हम्मे याद करत है। इन अश्कों से आंखें भिगोती तो होगी, इन अश्कों से आंखें भिगोती तो होगी, मेरे गीत सुनकर वो रोती तो होगी, मेरे गीत सुनकर वो रोती तो होगी। बिछड़ जाने का तो उसे गम भी होगा, जरा सा मगर दिल में मातम तो होगा। बिछड़ जाने का भी उसे गम तो होगा, जरा सा भले दिल में मातम तो होगा, मातम तो होगा, मेरे ही तरह दुख सजोती तो होगी, मेरी याद उनको भी आती तो होगी, मेरी याद उनको भी आती तो होगी, मेरे गीत सुनकर वो रोती तो होगी, मुझे याद करके वो रोती तो होगी। चल, रस्ता के कांटा साफ होइ गए। हियै जरूर हमार बात करत ही। जाओ बुआ, बुआ, बुआ खरी खाए, हम्मै देखे जरी जाए। बहुत कांटा रहा रहिया में, अब हरदम वैसे जाए के परत रहा कलुआ के याद में। यही लिए कहन रहा, कलुआ का ज्यादा दूरे न लइ जायो दफनावे। हुए चाहे जवन, गुस्सा में खाली डांटत रहन वका, लड़िका बहुत नीक रहा। हे नाई, बुआ तो हम्मै मोहात रही। देखो, अबहू मिस करत ही हम्मै। मैं दुनिया भुला दूंगा तोहरी चाहत में। मैं याद दिला दूंगा सुखे काका हो। अरे खिए हुओ भैया? वो हरिया नाई, ये हरिया देखो, ये हरिया। कहाँ हयो भैया, तू देखाई काहे नाई परतेउ? हम आत्मा होई, हम ना देखाई परबै। अरे, अरे भैया, कल्लू तू? आज कल्लू भैया होई गए। अरे भैया, कौनो गलती भई हुए तो माफ कई दियो हम्मै, गोड़े गिरित है तोहरे। अरे हम वो हरिया नाई, ये हरिया हई। ठीक है भैया, अब ठीक है। अरे हम वो हरिया नाई, ये हरिया हई। अरे ठीक है, चाहे जौनी वरिया हुओ भैया, हम ही तो एक हित रहन तोहार। हाँ, हरदम टेढ़े बोलत रहो। हे भैया, जवन बोलत रहन, मुँहा पर बोलत रहन। हम तो बोल के आपन गुस्सा, आपन ईर्ष्या जाहिर कई देत रहन। ना बोले वाले और खतरनाक हुअत हैं ये भैया। सही कहो सुखे काका, चोरन से एक कोस, छिछोरन से तीन और दोगलन से पाँच कोस दूर रहे के चाही। कल्लू भैया, हम आइत है। कहाँ जात हौ काका? आइत है भैया, एक नंबर होई के। आओ, हम इंतजार करित है यहीं। जवन चीज बताई दिहो कि रोकहू लायक नाई है। हाँ, नाई यहीं छेछिया लेदर कई मारो। आगे कहानी अगले पार्ट में देखब ना भूलो, बड़े मजेदार रही। वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए, लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो।